अरे मोटका, तू इतनी मोटी हयू, हम तो थक गयन साइकिल चलावत चलावत। तो हम कहे रहन कि हमें साइकिल से लेवे आओ? बताओ, ऐसन केहू कराला? नैहरे से हमें साइकिल पे लेवे आए रहीन। तो का हवाई जहाज पे लेवे आई? तहार दादा दिए हैं ना हमें हवाई जहाज चार ठू। माना कि हवाई जहाज नाई दिए हैं, लेकिन गड़िया तो दिए हैं हमार दादा, तो गड़िया से लेवे आई जाते हो। तुहें कुछ खबर भी बा मोटका, पेट्रोल कितना महंग होइ गए बा? 96 रुपया के 1 लीटर पेट्रोल आवाला। तुहें का, तुहें तो पीछे बैठ के गाड़ी के घूमे के बाय और पेट्रोल हमें भरवावे के पड़ाला, हमें अपने जेब से पैसा खर्च करे के पड़ाला, लेकिन उ तो तुहें समझ में आवाला नाई। तो हमें काहे सुनावत हो? हमें बैठ के कुल महंगाई बढ़ावत है का? हम तुहें नाई बोलत हई, बस हम इतना बतावत है कि महंगाई बहुत बढ़ गए बाय। हमार जितना कमाई नाई बाय, उससे ज्यादा तो महंगाई बाय, तो तुहें समझे के चाही ना। यही नाते आज हम साइकिल लेके आए रहन। लेकिन तू इतनी मोटी हयू कि तू साइकिलिया बैठ जालू तो हमार साइकिलिया जुमस नाई खात। जाओ नास कटऊ, ना तू हमें साइकिल पे कहूँ बैठा के ले जाई सकते हो, ना गाड़ी पे कहूँ बैठा के ले जाई सकते हो, तो कैसे चली हम तोहरे साथे मूड़े पे बैठ के? या, इतना सुनते मान कैसे लाल टमाटर जैसन गुस्साई गईन? तू चलैबू तब मालूम चली तुहें, पीछे बैठी जालियो आराम से और का हो। सुन लियो मोटका, अब हम साइकिल नाई चलाई पाइब, हमार गोड़ जवाब दे दिए बाय। अब तू साइकिल चलैबू और हम पीछे बैठब, बहुत आराम कर लियो पीछे बैठ के। लो, बहुत गुस्सात हो तू, लो हम चलाई, बड़ा आयो, साइकिल का चलाई दे लो कि जैसे कि रहम कर दे लो हमरे ऊपर। देख लियो भैया लोग, अब ये चलत हिन साइकिल चलावे, अब मजा आई हम्मे। अब तक पीछे ढेरी जैसन बैठी जात रहीन, यन्ने का समझ में आई कि हम्मे कितना परेशानी होला। बैठ गयो अच्छे से, अब चलत हई। हम थक गए, अब हम नाई चलाई पाइब। इतना महंगाई हो गया भाई, का बताई। हमार दादा एक ठो गड़ियो दीन, तो ये पेट्रोलवे नाई अटाई पावत हईन। अब लागत है हमार गाड़ी पड़े पड़े भंगार हो जाई। तब का करी हम, जब आमदनी अठन्नी और खर्चा रुपया बाय, तो कैसे अटाई पाइब हम? यही नाते जैसे चलत बा वैसे चलाओ। सैया मोरे करे दिन भर कमावा, कैसे के हुए गुजारा ना। सैया मोरे करे दिन भर कमावा, कैसे के हुए गुजारा ना। आलू महंग भय, सब्जी महंग भय, आलू महंग भय, सब्जी महंग भय, तेलवा के भाव चढ़ाय असमनवा, कैसे सखी हुए गुजारा ना। सैया मोरे करे दिन भर कमावा, कैसे सखी हुए गुजारा ना। सैया मोरे करे दिन भर कमावा, कैसे सखी हुए गुजारा ना। दूधवा महंग भय, दहिया महंग भय, दूधवा महंग भय, दहिया महंग भय, घियना के भाव चढ़ाय असमनवा, कैसे सखी हुए गुजारा ना। घियना के भाव चढ़ाय असमनवा, कैसे सखी हुए गुजारा ना। सैया मोरे करे दिन भर कमावा, कैसे सखी हुए गुजारा ना। सैया मोरे करे दिन भर कमावा, कैसे सखी हुए गुजारा ना। ज्यादा उदास ना हो समझियो, सिर्फ तोरे ऊपर महंगाई नाई आए बाय, सब जने महंगाई से परेशान हैं। लेकिन जैसे सब हंसत खात हैं, खेलत हैं, वैसे हमहू सब हंसत खाब खेलब। या देखो यन्ने, बोलत हैं खेलिए, साइकिल चलावे में तो यनके गोड़ पिराए लागला, खेले चला हैं। अरे मोटका, जब तू बोले लियो, जहरवे बोले लियो, ऐसे बढ़िया तू हमरे बात पे बोला ना करो, समझियो? चुपचाप अब चलो घरे। हाँ दादा, चलत हई। घरे जाके हमें एक तो खाना बनावे के बा, तुहें तो कुछ करे के नहीं बा, तू तो शांति से बैठे रहिबो। पूरे रास्ते भर लड़त आयो है हमसे, ऐसे ही करबो तो हम कहूँ जाइब नहीं तोरे साथे। भैया लोग, हम सबके लड़ाई झगड़ा तो ऐसे ही चलत रही। अगर तू सबके वीडियो पसंद आए हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। वीडियो देखे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद।